पालागी। खुश रहा। का माहौल बा हमारे असम में चुनाव में, ठंडा बा, गरम बा? अरे एकदम गरम बा भैया। कैसे गरम बा? कुछ पता ना चलता है, कुल पैसा ले ले सब जाते हैं, पैसा ले ले वोट लेत हैं। नहीं? हाँ। अब पैसा से ना, अब कट्टा से अब वोट मिली। अरे का बात करत है? कुल पैसा ले ले सरे चला गए, पता नहीं दिखात है, माहौल इतना गरम बा है। हाँ। और ठंडी भी बा। हाँ, ई ना शाम का एकदम ठंडा माहौल में रही और पकड़ लिया कुलिन के का कि अगर हमारा माहौल गड़बड़ान त चुनाव में। तब कैसे पकड़इहीं? पकड़इहीं ना, अब बुलाओ काली से ना, अब गोली से बात होए, गोली से। अरे अब तब ऐसे ना कट्टा लेहे आई, नाहीं जाए के सबके ठोकी। अब तोहू के मिले काल ना, काल आवा, काल आवा तोहू के मिले, जितना मिला जात है ना, ना माहौल पता बतावत है एरिया के। हाँ। उन्हन के गोली से बात करब कट्टा से त। ठीक बा। ठीक बा? हाँ। और जो यहाँ से जल्दी से हट हमरे सामने। जात है। अरे ओटिया बतावा कैसे लेवा जाए, कुछ ओकर उठा बतावा सुलेशन विधायक जी। अरे सुलेशन का कुल पैसा ले ले गया है, वोट ना मिले तो कट्टा से लग वोट। बिल्कुल, कट्टवा तो दू चार जने के ठोक के ओटिया ले ली, ऐसे कुल जने के। कट्टवा देखा था, धरा था रोज खेलैया था कहीं ने। और बस, संझा भरे में 10 वोट गिन के आवा, जौने गाँव ना दे, संझा कहीं दू ठे चमचा छोड़े, एकरे बाद जौन ना देते न, ओके संझा पकड़ के लियावे। टेंशन मत ला, बस अब कट्टा मिल गयो हम ना, तार वोट फिक्स बा, एदा फिर से विजयी बा है तू। विजयी बा ही? बिल्कुल विधायक जी, टेंशन मत ला। अब हारे ती जान ला, तोहरे सबके नंबर बा। ना हारे त पूरा गाँव में फूक दे, टेंशन मत ला तू। हाँ, पूरे गाँव में आग लगवाई देते। पूरा, पूरा। अगर नहीं दे चुनाव जितान त। बिल्कुल, टेंशन मत ला। अब फायर ब्रिगेड का होता, नंबर बंद कराई दे, आग लगाई की। कुल, कुल फायर ब्रिगेड वो फुकवाई दे, टेंशन मत ला। फूक दे, गाँव जल जाए। एकदम टेंशन मत ले, यहाँ समझ पगलाई गई बे जनता। हाँ? दे वोट ना। बिल्कुल दे, तू टेंशन मत ले एकदम। अब वोट ना मिला, अब तोहरे सबके लेब लाइन पर। ना, एकदम बेफिक्र रह। काला कुल जने आवत हन, पैसा लेके जात हन। बेफिक्र रह, तार वोट एकदम फाइनल बा, कतौ न जाए वोट। ठीक बा है। टेंशन मत ले, बिहान से बाद दारू कुल बंटवाई देते, गेहूं हम के कुल पिएला अपने आप। हाँ, कुल बंटवावा तो पेटी पेटी देई। टेंशन मत ले, बस बच अब गए। काल लियाओ चार मिला के पकड़ के पहले। बस आ यहाँ बम्बई सुनाई सबके बुलावा, अपने लगे बैठावा बस। अरे लाइक तय होबे कब हम जाई? हम लेके आई। हाँ? ले जा। कौनो सरवन के पता नहीं चला था, कुल पैसा लइ गए और वोट का कुछ चुनाव का माहौल पता नहीं चला था। हेलो। हेलो। हाँ, विधायक जी। हाँ, बोला। अरे, कट्टा लिखा के तो वोट देब। अब बातें से वोट ना मिलता। अरे, तो ऐसे होए वोट, कुछ 5 साल आए काम करे, ये कुछ अब काम ना होए, काम करे वोट ना मिलत। हाँ। अब ऐसे वोट दिया जाए सबके। अब जनता वोट ना, जबरी वोट लिया जाए। अरे, जबरी का ऐसे अब करे? हाँ, अब ऐसे हो, अब जे अगर विरोध करे, ओके तनका बुलाई लिया। जबरदस्ती करत है। ना, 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 जबरी हो, अब जवन वोट ना दे, तैया ओकर। जबरदस्ती ना करत जाता है, अब वोट तो ऐसे प्यार से काम ना, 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 बिना काम ही करे वोट अब लिया जाए हम सभी। नहीं, ऐसे मत करे। नहीं, अब आसानी से वोट नहीं मिलत ना, अब अत्याचार फैलावे बा गाँव में। अब हो गया वोट मिल गया। अब छोड़त है अपन चार शूटर, हम एकरे बाद वोट कुल गिनवाए लेबै। चलो ठीक। ठीक है, अब काल मिले तब बताई तो है सबकी। कौन धमकी आवत रहा साला, आवे थे तब हम ओकर हिसाब किताब ले। पवन, इधर आओ। बताओ विधायक जी। कौन साला फोन पे धमकी कर रहा था, कल खलिया दो उसको तो शाम तक। कौन था? अरे कोई फोन किया। हमारे नंबर पे व्हाट्सएप कर दीजिए बस। आज भेज रहे हैं, आज नंबर पर, कल शाम तक उसको उठा ले आओ। बस आप टेंशन मत लीजिए, रातों रात उसको हम उठवा लेंगे। ठीक है, जाओ सबको लेकर के आओ। ठीक, ठीक। ठीक, ठीक, चलो। विधायक जी, पालागी। खुश रहे, खुश रहे। अरे, का माहौल बा? का कुछ रुतबा पतबे ना, पता ही ना चलता है। रुपया उपया बटोबा ओटे बिना। अरे, काली स्कूल रुपयो ले जाते हैं, कुछ पता नहीं चला था। कुछ ना है, रुतबा कुछ ना दिखाता गाँव में। अरे, तोहरे रहत में रुतबा न रहे, रहत है। चार छह मिला गऊ बुलावा, बेरी भेजी कुलिक जो पैसवा ले हैं। अब दैया वोट दबंगई से लेके बा। बिल्कुल, कट्टा दिखाई का अब आशीर्वाद द बस, देखा पूरा ओटिया पैसा। हाँ, कुलिंग से वैसे सजाई सब नाई लेके बा। बिल्कुल ना। चुनाव बहुत गरम बा दैया माहौल। एकदम एदा कट्टा से वोट लेवाए, टेंशन मत ले विधायक जी। हाँ, पूरा पता लगाओ क्षेत्र में के के आवता, के के जाता चुनाव में त। ये दो चार जने आयन बम्बई से, ज्यादा रुतबा नहीं सबके देख। भैया नमस्कार। नमस्कार भैया। का बतावा, का हाल चाल बा? ठीक बा। हमरे विधायक साहब का का चर्चा बा? कुछ ना चर्चा बा। काहे भैया, ऐसन काहे कहत है? कुछ करवाए ना भैया, अब का बताई तोहे हम। अब का करवावे चाहत है भैया? वो बाथरूम बनवा दिए हैं आपके लिए, गौशाला बनवा दिए हैं, गोदाम बनवा दिए हैं। सही बा। हाँ भैया, और क्या चाहिए? बिना कुछ मैदान फैदान बनवाई दे खेले बिना। अरे भैया, अबकी लियावा, अबकी कुल होगा आपके गाँव में, सब कुछ होगा। अरे आप जिताइए उनको, इस बार माहौल लाइए उनका, फिर आपका सब काम होगा। करतब क्यों नहीं वोट दे, तू ही बतावा। दीजिए, आपका काम होगा भैया। ना दे, पूरा हमार गाँव नरेगा करबा तू अच्छे। का विधायक जी, सुनत है पैसा बंटवावत है वोटे बदे? अगले दइया पैसा बहुत बंटवाए रहे, कुल पैसा खाए गए और का नमवा पैसा वोट ना मिली। तब बाद में दबंगई करावा, तब कट्टा बंटवाए, तब जाए के वोट मिली। कट्टा बंटवाए? हाँ, तब भड़कवाए, गाँव धमकिवाए। के के कट्टा बांटे रहे? अरे बहुत, 700 शूटर छोड़े रहे पूरे क्षेत्र में। अरे उतने के तू वोट ले लिहे होते। अरे नाहीं, वोटिये नाहीं मिला था ना। हम देवाउब तोके, चिंता मत करे। कैसे देवाउबे? चार पाँच ठे कट्टा दब, हाँ, देखे, आजे तोके बनवाई दी, बिना वोटे के। नाहीं, चार पाँच ठे नाहीं, एक ठे ले तू। अरे, चार पाँच चेला है ना हमार। तो पाँचों लियाई कहबो तब मिले ना। कहाँ आवा, अच्छा लइके ला, अपन अच्छा एक ठे लइ जा। चल। और संझा के रिपोर्ट चाहे। चला वहाँ लइके आवत ही, तू रुकात रहे। चल अच्छा, हम जोहत है, इंतजार करत है बाहर, हम पूरा। नमस्कार विधायक जी। नमस्कार, नमस्कार। यही बंदा था, वोट देने के लिए मना कर रहा है। क्यों भाई? विधायक जी, हमें डरवाए थे पूरा परिवार के, हमारा पूरा परिवार डराए के बा। कौन डरवाया था? आप ही लोग के बंदे आए थे। अरे, तो जब डरवाया था तो वोट दीजिए ना। नहीं, आए सीधा घर में घुसे। शिकायत थी, इसलिए धमकी मिल रही थी तुमको। नहीं, नहीं, घर में आए, सीधा घर वाले को निकाल के कट्टा दिखाने लगे। नहीं, अब कट्टा नहीं दिखाएंगे। तुम लोग वोट का बहिष्कार कर रहे थे ना कि वोट नहीं मिलेगी। ना रुपया भी दिया मैंने, हाँ। प्रेम से भी बोला, वोट दे दीजिए। ये हमें क्यों नहीं दिए भाई? जबरदस्ती कर रहे थे ये। नहीं, जब पैसा लिया तो क्यों वोट नहीं दे रहा है? चलो नीचे बैठो, बैठ। बस यही इनको समझा दीजिए, नहीं तो इधर उधर दिमाग हो गया तो कहीं पर इन्हें डाल ओल देंगे तो वही दिक्कत होगा। पूरा वोट दो, नहीं तो शाम तक तुमको कोड़ा से मरवाएंगे। हाँ? जी विधायक जी। और ये चार पाँच इनके ऊपर ध्यान रखो तुम बराबर, ये कहाँ वोट देते हैं, इनका पूरा परिवार। चार पांच लोग को हवाला का पैसा गांव में भेज दिए हैं। चलो ठीक है, सबको पूरा रिपोर्ट दो। पूरा पैसा बंटवा दे रहे हैं, उसके हिसाब से आपको शाम को मिलेंगे तो उसका पूरा माहौल बताएंगे गांव का क्या है। हाँ, शाम तक पूरा रिपोर्ट लाओ तो कौन विरोध कर रहा है। यही चार पांच लोग हैं, नए हैं अभी। हाँ, अब उनका शाम तक रिपोर्ट आई है तो हम उनका खबर लेते हैं। विधायक जी को वोट देंगे। विधायक जी और ठीक। बिल्कुल, बिल्कुल। जाइए। ठीक विधायक जी, नमस्कार। जाइए। वोट दे दिया ध्यान से, नहीं अगले जन्म में ना बचिए। कृष्णा, ई बताओ, इन्हन ओटिया देही कि नाहीं? कुल पैसवा हमार बर्बाद होए। कृष्णा, ई बताओ, इन्हन ओटिया देही कि हमार पैसवा बर्बाद करही सर इन्हन? इतना साल से गांव में रहत ही, इन्हन के ऊपर भरोसा नाहीं करती कबहूँ। ना भरोसा होए, सरवन के एक दो मिला के अपहरण कराओ, जान से मारे सरवा, हमार दबदबा रहा, इन्हन सर एकदम नामोसी कइ देता है। पहले चुनाव में, चुनौवा बीत जाए दे, जो ओटवा न दी रहे, मरवा देबे ना, पूरा गांव दहशत में आई जाए। अरे, इतना अगली बार पक्का जीतबे। मरवावा ना। रात के ना, दिन दहाड़े मरवाओ, बस चुनाव जीत जाब। नहीं, इतना मिला सरे पैसा लइया है, देखा का करत है ना, भरोसा सरवन कम दिखाता है इन्हन के। अबहीं के एक्के मिला त आई है बस। अब कुलिन के तू सूचना ला, खबर बतावा तो शादी वर्दी में बतावा कि जनबे न करे कि इनकर आदमी है ना। ठीक बा। कहूँ पैसा देते, हमार पता लगाओ खुफिया द्वारा, ई मत बताए इनकर आदमी है। ठीक बा। तब देखी का करत है, हम पैसा लइया लइया हमार का करत है पैसवा। और चला सबसे पूछबो करब कि वोट उन्हीं के देबा कि दूसरे के। ठीक। देखी केकर का राय बा। ठीक, ठीक। वही हिसाब से काम होई। कहो भैया, ऐसे सूखे सूखे चले? अब का करी? अरे विधायकी चुनाव चलता। कहो भैया, अरन के के वोट देबा? अब के के देवाए, देखा है, सूखे सूखे चलता। मतलब? सही बोला। नाश्तो पानी नहीं होता ना, हाँ? पनियो नहीं बिदा नहीं मिलता कुछ। तू तो संगे आए रहा, तोके पैसो देवान रहा ना हो। नाही, हम उन्हें वोट ना दे। कहो, तुम्हें पैसा कहो, तोके पैसा देवाना, हमें बताबो नहीं करे यार। नाही, हमें पैसा नहीं दे रहे। पैसा नहीं दे रहे हैं। हमहू के नहीं देन यार। हमें पैसा दे। सबके घरे आए रहे वोटे बदे? नहीं। अच्छा, रुका। बस ऐसे आवत जात मिलत है। हाँ, बतिया। बतिया। तो तोके माल पानी मिल गवा, हमें मिलत नहीं है तो। हमें पैसा देना रहे, गद्दारी करते हैं। नहीं, पैसा नहीं दे रहे हैं। कहो, मिला? अरे भाई, दूध के दूध, पानी के पानी हो जाओ। ए, यो कहा था पैसा ना दिए तू तो। का भैया, ऐसन काहे कहत जात है यार? का यार पवन, हमें पैसा ना मिला रहा। अरे भाई, तेरे सामने तो हम लेकर गए थे तुम्हें, विधायक जी से पैसा दिलाए थे। कहो भाई, कहो यार। गद्दारी करोगे? पैसा पाया, बतउबो ना। पैसा पा लिया, अकेले अकेले पार्टी तुम्हारा। तुम लोग का क्या प्रॉब्लम है? अभी हम लोग जितना जने के पैसा पावत गा है ना, इतने कुल जने के विधायक के वोट आई जाए, नाहीं तो फिर समझ जात जाए का करब। तब समझाए। अरे भैया, अरे, अरे भैया। गोली मारा, ध्यान दे रहे हैं। अरे भैया, दे भाई।